ई के हो? ए, हम ना जाने। तू अपने पढ़ाई पर सिर्फ ध्यान दे। देखा, आगे जाके एसडीएम या कुछ भी बन जाबो, वही इंसान आके तुम्हें सलामी ठोकी। पहले ये बतावा, बहुत जरूरी है का पढ़ाना? हाँ, कहाँ गऊ? ओ गए हन खाना बनावे। पढ़ाई पढ़त हऊ, हाँ? पढ़ाई होई गवा? नाही, अबे थोड़ थाड़ बाकी। ला पानी पी ले। अरे ओके बंद मत करा, पियत रहा, पढ़त रहा। हाँ, तू रहे दे, हम बाद में पी लेब। आप हमार इतना ख्याल रखत हैं और इतना मानत हैं, पढ़ावे चाहत हैं, लेकिन घरे बाबुओ कहत हैं इतना, और फिर कामो रहत है, बाहरों वाले इतना लोग कहत हैं, अब हम पढ़ाई वढ़ाई न करब। देख पाकर, केहू कुछ बोले, हमसे मतलब ना हो। तू अपनी पढ़ाई पर सिर्फ ध्यान दे। देखा, आगे जाके एसडीएम या कुछ भी बन जाबो, वही इंसान आके तुम्हें सलामी ठोके। बात आप ठीक कहत हैं। सुनो, ओमन हमरो नाम रोशन होए, पापा की भी नाम रोशन होए। लेकिन काम? देखा, सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे। अगल बगल का कहत हैं, तोहसे ओसे मतलब है ना हो। और घरे कमो के करे? हम बाई ने। बाऊ बोलत हैं इतना ने। अरे हम बाई, हम संभाल लेब बाऊ से ने। ठीक बा। बस ये खाना बनावे का, हम जाते बना लेब, हमरे बनावे आवत है। आप बनइहैं? ठीक बा, तब आप इतना सपोर्ट करिहैं तो हम कइ लेब, लेकिन बाबू बोलिहैं तो आप देख लेहैं। अरे हम बाई ने। ठीक बा। हाँ, हम बाई, टेंशन मत ले। ठीक हो। सिर्फ तू अपन पढ़ाई पे ध्यान लगावा। देखा, आगे चल के भी भविष्य हमार सबके बदल जा सकत है, कुछ कहा ना है। अगर आज की का बोलत हैं, पड़ोसी का बोलत हैं, अगर ओके लेके चलबू तो हम सब कुछ ना कर पाइब। हम मेहनत करके आपके पढ़ावत ही, आप पढ़त रहें, सिर्फ अपने पढ़ाई पे ध्यान दें। सही में? सही में। I love you. I love you too. No. बस हम जाती खाना बनावे, ठीक है? हाँ। खाना बना के अब आवत ही फिर से, तो चल तुम स्कूल छोड़ देना। का रे? का बाबू? ई का करत है रे? आय, कहाँ गऊ? ओ गए हन खाना बनावे। पढ़ाई पढ़त हऊ, आय? गाँव समाज का कहत आजकल, आय? हम तो मना ही करे रहे, ओनही तो कहत हन हम जाते नहीं कहत हऊ, घरे वहाँ चढ़ाइबू, वहाँ पढ़ाई चाहत है, वहाँ जात है, देखत हऊ घरे में खर्ची पानी बा, ससुर लेके कर्जा उनकरे के यहाँ से, केकरे के यहाँ, फलाने के यहाँ से ले जटा हन, सबकर कर्जा गाड़ी लात मारत है, और तू चली हऊ यहाँ पढ़ाई पढ़े चली हऊ, आय? तो बाबू हम इतना तो समझाए ने। समझाए, कहाँ बा? हाँ, इन घरा में खाना बनवत है। खाना बनवता? हाँ। तू कथा भी नहीं आए हऊ, आय? मेहरारू जाए घरे दुआरे काम, खाना पीना कुल बनवाई चाहे। जो, जो जल्दी बुलाओ, बुलाओ ते। अरे आए हैं टपोरी चरखा लेके। ए हो, तनी आवा, बाबू बुलावत हैं। कब है? आवा। अरे खाना रात थोड़ा सा बना ली। अरे बाबू बिगड़त हन कितना, तू तो कहत है हम सपोर्ट कर देब, चलत ही खाना बनावे, बाबू हमें कितना बिगड़त हन, कहत ना आए हो यहाँ पढ़ाई देखा, बाबू ना समझ पावत है ना उनके। बाबू के आप समझावे ना। देखा, टेंशन ना ला, हम बाबू को समझा देते। हाँ तो चला बाबू कहा, देखा बाबू का कहा। ठीक हो, चला चला। गाँव समाज के लड़का सारे कास का कह दे, लेकिन सारे आजकल के लवंडी जौन बान, फिर में मेहरारू बात लेके चला था सारे। समझ में ना आवत धन का गुजरे। दिमाग धमाग का हर मार सार में भगाए दे घरे दुआरे से। का बाबू, का भे? का बाबू, घंटा टब ले आए हैं, हाँ? मेहरारू पढ़ावत है। देखा बाबू, समझत ना है, अगर आज डेट में अगर कुछ बन जइहैं, तो तोहरे नाम रोशन हो कि हमार नाम रोशन हो? अरे हमरो नाम रोशन है, तोहरो नाम रोशन हो। नाम रोशन न घंटा हमार कराई जात है। हाँ? गाँव समाज देखत है, का हाल बा? के पढ़ावत लिखावत बा, केहू देखत है, फलाने ढपोरी चंगा के कर आए? देखा बा, क्यों पढ़ावे बाबू, ना पढ़ावे, जब आपके समझ में ना आवत, तब काहे इतना बोलत है ना? अरे, हमहू पढ़त रहे, का घंटा पाए गे कुछ? तो कहाँ आप कितना पढ़ाइए करन? अगर आप पढ़े होते तो आज ऐसे कहते हैं? पढ़े होते, देखा बाबू, पढ़े। पढ़ाई चाहत हूँ, हम एके पढ़ावत है। पढ़ावत है, बनावा IAS, PS, DS, BA, BM बनावा, देखत है तोहरे, सबका दिखाई के देखा, तोहरे रह गया है। अगर नाम रोशन होए, हमरे सबको होए, गरीबी जितना बा, कुल दुख दूर हो जाए। दुख दूर करे आए हैं। देखा, अब हम पढ़ाई उढ़ाई न करब, बाबू इतना बोलत है ना, अब हम नहीं पढ़ाई करब। नहीं, देखा तो है, स्कूल के लेट होता, जब बाइक ले आओ, चलें। का चले? अरे, सुना पहले, फलनवा राजकुमार के पैसा उधार ले है, पहले वह गाड़ी ब्लाट बा, मार के सुबेरे कहे सार बा। कहत रहा पैसा ले गए, देहन ना अबे। ले ले उधार ससुर पढ़ावत है पैसा, हाँ, ले जा, लिया के जहाँ जाए को बा, हमसे कौनो मतलब देखा बा, उधार ले, हम अपन दे देब। हाँ, तब दे, अपन दे। हाँ, हाँ, अपन दे दे, उधार ले। गाड़ी के ऊपर अपन रखे भार। ठीक हो। ज्यादा का करे इतना परेशान होत है? देखा, तू टेंशन मत ले, हम तो कहाँ पढ़ावत ही ने। तू अपन बैग लिया, चले, हम छोड़ दे। देखा बाबू, अगर कुछ बन जाए तो हमारे सबका नाम रोशन होए, हमारे सब आगे जा, आगे तरक्की कर, अपन गाँव, अपन देश तरक्की होए। बात तोहरो हम समझत हई, ना है हम अनपढ़ गवार हई, लेकिन घर क स्थिति देख है, आपन अब घर दुआर कुल बेचवइया है, हाँ? घर देखत है कितना केकर का बिचाई जात है पढ़ाई लिखाई में। अरे हम कुल रख देब, हम इनके पढ़ाई, कुल चीज कई हम पढ़ाई। चला तो पढ़ावा भाई, तब देखा आपन, हमसे ना मतलब बा। हाँ, ठीक है, हम देखब। ठीक बा, जा तब। जा, बिहान कइबा ना तब बतावे तोहके हम। तोहार सब जवन नपोई चरखा लगा बा। चला जल्दी से आपके छोड़ दी तोहें, अब फिर हम चला जाए कामे पे। पहले रुका। हाँ। पहले ये बतावा, बहुत जरूरी है का पढ़ाना? नाहीं देखा, जगह बाऊ इतना बोलत हैं, तो हमें पढ़ाई वढ़ाई के मन ना हुआ, हम पढ़ाई वढ़ाई देख भाभी, फिर वही बात कहे। तो का कही? जब तो कर्जा लेवे का जरूरत रहा, तो हमें पता है हम कर्जा ले। देखा, आज कर्जा ले ही ने, कल हम चुकाए देम। अगर तू कुछ बन जाबू, तो हम चुकाए ना देम, चुकाए ने। बहुत जरूरी बा का पढ़ाई? हमार मन ना है पढ़े के, ज्यादा ना पढ़ा। देखा, तोहें पढ़ाई का, हम पढ़ाई, चाहे जैसे पढ़ाई, चाहे खेत रख के पढ़ाई, चाहे घर रख के पढ़ाई, पर तोहें पढ़ाई। देखा, जब तू पढ़ाई में ठीक हो, हर चीज ठीक हो, पढ़ाई तोहें। चल। चल। तोहें देखा, पढ़ाई ज्यादा जरूरी है। हमार सबका गरीबी ऐसे झुल जाए। हे भगवान, कृपा करा, आज हमार रिजल्ट आवे वाला हुआ, हम पास हो जाइए भगवान। का ए सखी? हाँ, बोला, बैठा। का रिजल्टवा आ? नाहीं बहन, आयल ना हुए, वही इंतजार करत ही। अब देखा का आवत है रिजल्ट में। अरे, फलाने पतोहिया रही ने, पढ़त रही, दिन रात एक करे रही ले, फिर भी फेल होइ गई। अरे, तो पता न का जाने का करत रही, ढंग से पढ़त रही कि ना पढ़त रही, उनकर हमार दाज हउए। हमार अम्मी हमरे बदे इतना करत है, मेहनत करत है, हमरे खातिर खाना बनावत है, घर डांट सुनत है, बाबू उनके डांटत हैं। हम इतना मेहनत करित है, कर्जा रिया ले कुल पढ़ाई ना बहने फेल होबे। हाँ, देखे तो रिजल्ट आई तो पता चलबे करे। आओ तो पता चले। अच्छा, हम जात हई, हमें खाना वाना बना रखा। हाँ, जाए। अबे तक तो रिजल्टवा आवा ही नाहीं। नहीं। अबे तक ना, चेक करत है, देखा आवत हो तो आए। हाँ, चेक करा, चेक करा। चेक करा, का भाई? अबे तक ना निकला, बस निकले वाला हो। हे भगवान, हम पास हो जाए भगवान। निकल गए, निकल गए। पास। पास हो गया। तार सिलेक्शन हो गया। अरे, अरे भैया, सही में पास हो गया? हाँ। हे भगवान, तोहार लाख लाख धन्यवाद, हम पास हो गए। तो तोहार लखनऊ में लग गया ज्वाइनिंग। सही में? अच्छा, तब बाबू के बता दे बतिया। हाँ, चल। बाबू बहुत खुश हुई हैं। चली। अरे बाबू, उठा, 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 उठा। जल्दी उठा, जल्दी उठा, जल्दी उठा। अरे, का रे? अरे बाबू। तो ये पास हो गए। पास लगे बाबू, पास लगे। कैसन गोड़वा हथवा मजा उठे रे, हाँ? अरे बाबू, हम पास हो गए, हमार ज्वाइनिंग हो गए। बन गए। अरे पास हो गए तो घंटा उखाड़ रहे, पास तो सबई होत हैं। अरे अब टेंशन काहे के लेते हैं? हाँ। ये एसडीएम हो गया। एसडीएम हो गए? हाँ। अरे सही में? हाँ, काल गई हैं, काल गई हैं। काल गई हैं? काल ज्वाइनिंग, हाँ। अरे यार लड्डू बंटवा, छेना बंटवा, पूरा गाँव बंटवा सारे के। ठीक है बाबू, काल गई हैं, काल इनका ज्वाइनिंग। जो लड्डू उड्डू लिया, पूरा गाँव ठीक है, चला। हाँ। चला। चल, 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 चल। हाँ मैं, चल छोड़ दे, तोहें बस पकड़ा दे, चली जाओ। नहीं, आप परेशान ना होवा, आप माई बाबू के ख्याल रखा, आप हमारे इतना बहुत सपोर्ट करें। अब हम जाइब, हम अपन ख्याल रखा। ठीक है, देखा टाइम टाइम से फोन करे जाओ। हम टाइम टाइम से फोन कर लेब, हम संभल के चल जाबे, अब तुम्हें फोन करब, तू अपन ख्याल रखा। ठीक है। और बाबू कहाँ गए? बाबू यहीं रहे। ठीक है, बाबू से मिले रहो ना। हाँ। बाबू से बताए हो ना? हाँ, तो हम तो बताए हैं, हम जाए? ठीक हो, चलो छोड़ दे। देखा, फोन वोन लगाए जाओ और खाना वाना टाइम टाइम से खाए जाओ। हाँ, हम खाना वाना खाए जाओ, तू अपन ख्याल रखा ना। ठीक है, खाना वाना खाए जाओ ना। ठीक, बाय। बाय। हे हो, हे, हे। हाँ। सुनत हया? तनी बाहरवा आवा। का भा? एसडीएम होइके का का कांड करत हैं, पता है? के? तोहार मेहरारू। देखा, गहाँ वहाँ एसडीएम नौकरी अपन करत हैं, तो का करत हैं? फोटो वोटो देखा कि ना कुछ? नहीं ते। हाँ, तो देखा, मोबाइल चालू कइके फोटो बहुत तेजी उनकर फैलाव। देखा। का भा, पहले तू बतावा ना। अरे, एक लड़किया के साथ चपक के फोटो खिंचाए हैं। सही में? हाँ। ऐसन कौनो बात ना हो, हो या दूसरा के मतलब ओथा होई है ने। अच्छा, फोटो से पता ना चलत कि चपक चपक के का करत हैं? ठीक है, ऐसन बात होई ना, हम काल जा पता लगाई। हाँ, जाए पता लगा के पता चली। ठीक है। का हो? और ठीक बा? आप? हमरा ठीक बा। बात बताई? बहुत दुबरात है हो। आज तो बहुत निक लागत हो, दुबराए वाली बात छोड़ा। मन करत ना, मन करत ना। जाए का बताई तो के। बतावा। अरे, अच्छा ये बतावा, नौकरिया पाऊ, ठीक हो पाऊ, पैसवा हमहू के मिले का अकेले लेऊ? मिले। मिले ना? पूरा मिले। हाँ, तब एक बात याद दिला दी तोहके। का? तू कुछ कहे रहू हमें। का? भागे वाली बतिया। हाँ। अब तो नौकरियो मिल गए। हाँ। तो तोहार कमाई हमार कमाई बाटा थोड़ी बा। नाही। तो अब तू कमाओ लगू, हमरे पास पैसा रहा नहीं, अब तो होइए ना। तो एक काम कर, तू भाग चला हमरे साथ। भाग चली? अब कहे रहू भाई ना, न भगबू का? भगबू ना? चला तब चली। चला, मजाक ना करत ही हम। चला। अरे यार, धोखा तो नहीं देबा? धोखा का करे देब? का लिखत है? अरे भागे कह रहे, चलबू ना? चलब काहे ना? चला, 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 चला। का हो? आ? ठीक है हो। ए, हम ना जानित। हैं? ए, आप के भाई तू? ना जानते हमें? का हो? हमका ना जानता? नहीं। ए, तोरे हिम्मत कैसे परी बे? कैसे हिम्मत परी बे? हैं? कैसे मारे के हिम्मत परी बे? पहले पूछे के हमार के है ते, हैं? के है ते? पहले पूछे हमार के है? के है ते? हम ना के हो? ना मालूम। के है नहीं हमार? के है तू बताओ ना। ये हमार पत्नी है। कौन सबूत है? ये हमार पत्नी है। करे? जब ये कुल करेगा। चल घरे। नहीं, हम ना जाब। हम इनका पसंद करी थे। हम तोका यहाँ तक मुकाम तक पहुँचाए, हम उतारहो भी जानी थे। अब हम घरे ना जाब, हम इनहीं साथे जाब, इनहीं साथे ब्याह कराब हम। डिसीजन कैले, कैले, वही साथे रह, हम छोड़ जाती हैं। नहीं, हम ना जाब। अरे गाँव देश का कहिहैं? का कहिहैं, हमसे ना मतलब। अब ते ऐसे हमका धोखा देबे? अब का करी हम? हम तोहे एसडीएम तक बनाए देहे, हम उतरहु भी जानी थे। पूरा हमका ते एकदम पूरा हम तोहर चक्कर में का का ना करे, बेच दे खेत कियारी, हर चीज बेच दे, तू हमके साथ हमका ऐसे धोखा देबे? देखा, जौन पहले रहे सब खत्म, अब हमरे तोरे बीच में कुछ ना बचा हो। हम तोका यहाँ तक मुकाम तक पहुँचाए, हम भी उतारे भी जानी थे। का उतार जाना था? तो का चाहत है? हम तोरे साथे ना रहब। शादी भा ना हमसे? तो का भाई शादी होएगा? तू हमें तलाक दे दे, हम ना रहब तोरे साथे, हम इनका साथे रहब। जो जी ले। चल। लोटन घरे है? के है? हाँ सर। लोटन घरे है? हाँ, ये है। उनकर बेटवा है तू? हाँ। दहेज के ऊपर उठा रिपोर्ट लिखान बा थाना पे। के लिखवाए से? पत्नी तोहार। दहेजे पे? हाँ। वारंट आया है तुरंत गिरफ्तारी के। अरे सर। अरे सर, छोड़ा, चला पहले थाना, वहाँ अरे अब हम उनके एसडीएम बनाए हैं, अब हम अरे एसडीएम बनवाए हैं, कुल बनवाए हैं, हम जानते हैं। लेकिन सर, उनके हम पढ़ाई लिखाई कुल अपन खेत कियारी घर और कुल बेच बेच के हम उनके व्यवस्था बना, हमके उन तलाक देवे व्यवस्था करे हैं। तलाक दे, चाहे वही जाए थाना उठा, पुलिस उठा, कोर्ट में लड़े। चला पहले हमरे संगे, चला अबे।